ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। मंगल भवन मंगलहारी, कब मिले पूड़ी तरकारी? मंगल भवन मंगलहारी, द्रवहु दशरथ अजीर बिहारी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। राम, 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 सीताराम, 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 नमः शिवाय, नमः शिवाय। का रे सड़म्फवा, ई क्या करत है? पानी पियत रहे मालकिन। एस ढकवासी भई रहू कि जल देत ही त तू रोप के पिए लागू। जब पूजा पाठ करी त तब त ई आई जात है, पूरा दिन खराब चला जाए अब हमार। अच्छा, चली जाई क्या अपने घरे? चली जाई क्या अपने घरे? झाड़ू पोछा कइ लूँ तब। अरे यार सड़म्फा, मजाक करी थे तोहूँ, सीरियस लइ लेथू। अबहीं के आए हरिये खेतवरिया से। हाथ नाहीं मटिया रहू का? नाहीं भाई, आवत मटियावइ त ओहरी नली पे हल्का से धोए है, का साबुन ओबुन नाहीं रहा, त उहे पानी पी रहे हम। अरे त सड़म्फा, ध्यान तनी देवा करा, पूजा पाठ करी थे। चली आउ गंगा जल रोपई, तब से तनी पियासी रहू, नला पनिया पी ले हो तू। अरे के नला चलावई? के नला चलावई? चला फट्टे से, कालिक मेहमान आई हैं, 16-17 जने, मार बर्तन छियावा बाटई। चला माजा धोवा, पूरा दहा जिनावा बाटई, ओसारा पूरा पोछा लगावा जानू। हे सड़म्फा, आवा, तोहसे एक जरूरी बात करे, पहले अंदर आवा, चला, चला। चला, आवा, आवा। पूजा पाठ करे में आफत कइ देत है भतार गाड़ी। जय सीताराम, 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 माफ करा भगवान, सामने पड़ गई, एकर एक्सीडेंट होइ जाई, मर जाई। हाँ, जब आगे परत आटे जल पिए तो का होए। चले। कहाँ रह गयो सड़म्फा, आवा। इहे तोहर आदत निक नाहीं लागत सड़म्फा। हऊ यही घरे के नौकरानी, लेकिन कपारे पे चढ़ के ऐस बैठ जाबू जैसे हमार देवरानी। अरे ऐसा नाहीं है कि नौकरानी कहत हऊ हमें। हाँ। गिरी हुई नाहीं है इतना तोहरे कदमों में। गिरी हुई नाहीं है, का होत है? का रे सड़म्फवा, इतनी नीक नीक सड़िया तै कहाँ से पाई जात है? अरे कमात है तो पाइब न का? का सोचत हौ, तोहरे किहाँ कमाई त का हम? बहुत बड़ा दई अथी एक लाख हमें। अच्छा। हाँ। और कतौ काम लगवाए है का? लगवाए ना, एक जानत हू मलकिन, धाने के समय आइ गवा भाई, गोद गोद कुल पैसवा लइ लेइत है। हाँ। अब जानत हू हमार आदत बा है, एक जगह लगावत है, एक जगह ठान लेइत है 10 मनई के। हाँ, बढ़िया। 5-6 दिन में लगाई ना आइत है। नगद बा सड़म्फा, एक काम कर तू, अपन बिटियवन कुल लइके हमारा लगाई ना तू। एक दिन झाड़ू पोछा रहे दू मार के, एक दिन का जवन तू एक दिन ड्यूटी पावत हू, झाड़ू पोछा मारत हू, ओकर संती हमार 10 बिस्सा लगाई ना वा। शांत रहा, शांत रहा। तोहरे पैसा के देवे का औकात नाई बा, छुलुक छुलुक देत हो, कहबो ऐसे नाई लगाऊ, ऐसे नाई लगाऊ, कहबो बित्ता पर लगाऊ। अरे तो का हमें समझे हऊ उनकर माई का, जौन आज शिकायत करत रहीन है? हाँ, अच्छा, शिकायत करत रहीन है। हाँ। कहबो है ऊंचवा पर लगाए दे, ऊंचवा पर लगाए दे, जहाँ पनिये न रहे, उहूँ लगवाए लगबो। चला देखा तहिने अच्छी खासी मिल जाई काम वाली बाई, तो सबसे पहले तोहे लात मार के निकालब। अरे नहीं मलकिन, का करे हमें लात मार के निकालबू? हम तो तोहार बिटिये समान है ने। का उ बिटिये समान हऊ? 10 लड़के के माई हऊ, हमार बिटिये समान हऊ। अबे हमार बिटिये केतनी नान नान है, तू तो हमसे बड़ा बड़ा लड़के होवाई दे हऊ। अच्छा कौनो बात ना, चली काम धंधा काम कर ले। जिन करा के था भी तोहे बोलाए है। सड़म्फा देखत हऊ, ई रूम खाली बा, ऊ रूम खाली बा, ऊपर तीन चार रूम खाली बा, कौनो भड़ोतरी उड़ोतरी देखा। अब मलकिन, अब बुरा जिन मानू, कहत ही कि के अउबे करे तोहरे घर न, एको रूम अच्छे से बा है और संडासिन में टाइल्स बिछावा बा, कुल सिलमिट बालू में चपक ही जात है, छुटबे नाहीं करत। के आए तोहरे हियाँ? अरे त भाड़ा पे मनई ले कि होटल बुक करे जना आए के? अरे होटल ना, ओकर रहे भी सर सुधत रहे। अब कहबू नले पर से भर भर पानी ले जा तब पोंक। अब के ऐसे करे, टंकी संकी बैठाइन नहीं है उहा। अरे सड़म्फा, तू दुई तीन ठे खाली भड़ोतरी त पकड़ा, पैसवा आवे लागे ना, उही पैसवा के टंकी बैठवाए देब, टाइल्स लगवाए देब, कुल बढ़िया होइ जाए। और सड़म्फा, तू चिंता जिन कर, अगर तू भड़ोतरी लिया के देबू ना, एक भाड़ा तोहे दे देबै। अच्छा, एक्स्ट्रा? हाँ। तब त हम चाहे जहाँ घुस जाए, अरे हो, अरे ना घुस जाए, मजे के मिल जाई ही हो। हाँ, त चली जना मछली शहर में जा, सब जने रहत जाथिन, सबके कहि दावै हमरे हियाँ से केतना दूर, 1 किलोमीटर त बाटै। हाँ, हाँ, तब का। है कि नाई? कहि दावै रहत जाए, 2-2 हजार पर रूम भाड़ा लेब खाली। अच्छा, अरे हमरे बहिनी एक पाँच छठ बेटवा है न, कुल लियाई दे, इही में रहई। लड़कियन के ना देबई, लुहाड़ाबाजी करिहीं, पी पीहीं, बउरइहीं, अउर तोहू खुदे पटाए पटाए सब्जी मंगउबू, तोहर आदत जानित है, पटाए लेबू लड़कियन के, कहबू देवरी ले आया, भैया ले आया। लड़कियां ना अलाउ हन। और कहाँ भाई है, बहिनी के बेटवा है, त हम पटाई लेबै क्या? अरे सड़म्फा, लड़कियां ना रख, लुहाड़ाबाजी ना करे के बा। हमार बिटियो धीरे धीरे सियान होत आटई। तब कहने अब लइके भितराई जाई तब? हाँ, ऐसे कहबू सड़म्फा तू? अरे नाही मलकिन, अब बैठी रह, त ऐसे ही होई चुगुल पुगुल। अब चलत है काम धंधा कर ले, साफ सफाई कर दी, तब नहीं कुल देखी। पोछा देखत गन्ना त कुल मारने आवा, चमकाए रहबू, जे जे आए कहे, "अरे इनकर घर दुआर चमकत रहत है।" हाँ। और झाला वाला कुल बढ़िया झारने आवा ना। हाँ, झारने आवत है, लेकिन कुल मकड़ी हग देसी, सारा गुस्सा लागत है। हगतिन नाई, मकड़िन जाला लगाए हैं इन्हन। हाँ। और फैमिली वालन के रूम दिहू, कपल के ना देम। नया नया लड़किया लड़की आजकल पढ़ाई लिखाई आवत हन ना, रहई लागत हन, रोज मार झगड़ा। एके बेटहना बेटिहनी आई रहीन, यहीं रहत रहीन है। हाँ। रोज उन्हन लड़त रहेन एक दूसरे से, झटौवल होत रहा। तब का ना? ऊ कहे हम तोहरे प्यार में फांसी लगा लेब, ऊ कहे हम तोहरे प्यार में मर जाब। हम भगाई देहे, हम कहे हटा जी, हमरे हियाँ कुछ कई ले जाबा त हम जेल में चली जाब। हाँ, तब का ना, लेकिन मलकिन एक बात बा, हाय है, अंदरवा के रूमवा त नाई निक बा, बहरवा खूब पुट्टी उट्टी मरवाई देहे है, जौने निक लागे। सड़म्फा, इतना सही नाई बोले के रहा तो है। पुट्टी उट्टी बहरे से ना चमके। अब देखा तू कितना निक चमकत हू, आया गोड़ ओड़ देखा, हाथ होत अंदर देखा त सड़ा बा, उठाई देबा हाथ मनई मर जाई, आपन नाई देखत हू। चला, बड़ा बोलत हू है। मनइन का अलग होता, घर दुआर अलग होता, घर दुआर है सब देखे। शांत रह, ताजमहल अंदर से देखे हू कैसन बा, बाहर से कितना निक लागत है। हाँ। अंदर जाबू कुल ओपड़ी कोपड़ी ले आगे जंगल से। जा पहले तू पोछा मारा। तोसी बहस मतलब जिंदगी तहस नहस। हमार कंठिया लेहे आउ त। कंठी लेके आवा, हमार कंठी माला जपी, गड़ियम बा, उहीं जा लेके आवा। सड़म्फवा ना बहुत पकर पकर करत, लेकिन काम क बंदी है, जितना बोलत उतना कमवा करत है। करी कि नाहीं जल्दी हमें केहू मिले न, यही नाते एका भगाई त नाहीं सुन ले, त बहुत पाचार पाचार करत है। अब दू चट बढ़ोतरी आई जाती त अच्छा ही रहा। आवा यार सड़म्फा, ई त जना मेहंदी लगाई लेत है। ओइसे जब से हमार बुढ़िया मर गई बाटे, पूरा जिम्मेदारी दे के चली गई बा। पतोहू कंठी माला जपू, ई करू, ऊ करू। ओइसे सही ही बाटे, पूजा पाठ इतना करीत है, भगवान का नाम लेत है, तबन भगवान इतना देहे हैं अनाज। शहर में इतना घर बाटे, बनारस में बा, जौनपुर में बा, यहीं बा, लखनऊ में बा। हम तो सोचित ना पूरा उत्तर प्रदेश में ना आए, पूरा इंडिया में हर जगह, पूरा राज्य 28 ठे बा, कुली में रहा ई घर। ई क्या करत हऊ सड़म्फा, अपमान जिन करा। कैसन अपमान? ऐसे नाई लोकाई जाता है, जा पोछा मारा। हे मालकिन, पोछा तो मरबई करब, एके बात कही। कहा? उ कहत है ने, जौन निहुर के पोछवा मारी था, करिया टूट जात है। खड़े खड़े वाला मंगाई देतू ना, डंडिया वाला, उ तो अच्छा रहा था। खड़े खड़े मार तो गाना गाई गाई, शीला, शीला की जवान। शांत रह तू सड़म्फा, तू तो और बौरान रह तू हमेशा। एकदम अपने सासे पे गई हऊ। अपन औकात जिन भूला समझू, ऐसे पोछा मारा। अरे बाप रे बाप, औकात के बात जिन करू। हमें बैट बॉल में शाहरुख खान और कनी के वहाँ है अमिताभ बच्चन सब जने बोलावत रहेन, हम गए ना। अरे राम रे राम, बैट बॉल ना, बॉलीवुड होत है। हाँ, उहे। हाँ, सलमान खान कहाँ उनकर घर अब जनबो करत हू? हाँ, जानी थे, चला, तुमसे ज्यादा ही जानी थे। हाँ, हमसे ज्यादा जानत हू। हाँ। बांद्रा में गैलेक्सी बा, यहाँ समय वाटर प्रूफ, ला ला, हाँ, water proof, bullet proof glass लगवाई ले हन। अच्छा। हाँ, सब उनकरे पीछे पड़ा रहा ना, बंदूक से गोली मारे बिदा। ओ, हमें बोला। तोहरे सस के ना, उनकर कुकुरन पूछे जवन बा। बढ़िया उ है, जाता हूँ सलमान खान की ये पोछा लगावई। अच्छा, जात है, कमो खाई लेबे। जा करा, ज्यादा बात होई गया। तना बहसबाजी करत है के? इन्हें बॉलीवुड में बोलावत हन, एक से एक जने पापड़ बेलत हन, सौ जात हन, डायरेक्टर के लइ ले, तबो मिलता ही नहीं मौका बॉलीवुड में। ए बॉलीवुड में जइही, गोरे गाँव जाऊ, लात मार जेसीबी फेंकवाई देही उही फिल्म सिटीये में। वैसे इनकरे सस के झड़ुओ पोछा भी दे केहू न रखे। ए, सड़म्फा, खट से निकला, पोछा मारा, बाल्टी में पानी भरला, तोहई हम अपने काम पे रखे हई ना, उहई बहुत बा। रड़ाऊ नहीं त। राम, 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 भगवान माफ किहे। यार सरवा कंठी माला लइके जपत ही, बुढ़िए ऊपर से देखत होए त थूकि देत होए हमरे ऊपर। हर साल गौना का काम करत करत ना जीव भी आ जाता है। ये एक एक जने आवत रही, 15 जने खाए खाए के निकल जाइए। हम यहाँ करत करत मरी जात ही है। अब यह बा है, इनका घर इतना बड़ा बा है, हमही काम करे के पड़ता। जहाँ छोटवार मिलता है, वहाँ चटनईगिरी कइ देइत है, तबे सब भगा देत है। हमें केउ पूछबे नाहीं करत। मालकिन से ऐसे कहत रहे झूठे कि बॉलीवुड वाली बोलावत रहिन है, सही कहत रहिन, हमें चला तो से न पूछी ही, ऐसा ही है। जीव भी आ जाता है काम करत करत। उनका कहि देहे कि पोछा मंगाइ दे खड़े वाला, तो गांड जरि गवा, नाहीं मंगाइन है। हम अब ना गर्ज बा है, तबे करत है, तबे इनकर गांड धोत है, नहीं तो नहीं पूछबे नहीं करित। एक हमार भतार बा, कमाई कमाई पे रख देबै, ओकरे बाद पी पी के लोटा रहे बस। रात के आए सोवै। नदी गाड़ू और का तो नहीं सोई लेही। घरे अइही तब घरे के याद आए, चापे भी तो घरे के याद आए, और पैसा दे भी तो दूसरे के देही। 10 ठे पटाए रहत हन, गुस्सा ही लागत है देख के। निक पोछू सड़फा। आवा तहर गनियो पोछ देई। सड़फा क माई बढ़िया आई है, पोखरत रही हरदम पनियन की नाई। तने कहीं माला जपी था, ई करी थू करी था। हमें सबेरे सालतू फालतू बात बोली नाई है। ई ऊ, ई ऊ करत रही है। चले जल्दी से पोछ लेई और काम बा है। आइए गिलास पानी पिया तू। बाप रे, हमार बस चले ने मालकिन के जहर घोटाई दे, मरा जाए, लेकिन हमार गर्ज बा है, जब ये मर जाए तो के हमई दे, चली जाए दे दे। और हाँ, कहा तहिन भाड़ा भरोतरा बिदा, जब एक महीने के सैलरी हमही के मिल जाए, काहे न हेर देबे, चाहे जहाँ चली जाबे हेरे बिदा। एक जनी गई रहे धनवा लगावे, पूछत रहिन है घर ओर बा है, तो जाई उन्हीं के बोलाए आई घर ओर से देखी नहीं उनकर। हम तय हर हर का सबकर घर देख लेत है, चाहे जानत रही हो हमें चाहे नाई। चली जाई दे, नहीं तब हम मारे लगी ही। आवा बहिनी आवा, हमार मालकिन बड़ी नीक है, नंबर 1 रूम बा है, तोहे कमौ पैसा में दई देई ही। हाँ बहिनी, देवाई दे तो अच्छा रहत है। हाँ, हमें तो अपने कमीशन से मतलब बा है। काहे के उ वाला रूमवा छोड़ दू, जहाँ रहत रहू? अरे, वो हमें जमता ही नाहीं रहा। जमता ही नाहीं रहा कि पैसा नाहीं दे पावत रहू है? 4-4, 5-5 हजार रुपया जात रहा है उही में। एक एक दू दू महीना को रोके रहू ना, यही के नाते निकाल दे हैं। अरे बहिनी, त आगे पीछे देबई करी, का भगी जात रहे हम? नाही, इतना नाही सबर हो जात ना। अब 10,000 रुपये निकला रहे, कहवा नहीं बैठा रहे मुँह बंद करके, तो उसका बोलबई क्या रे? और जब बोल दे, तो सभी गांड फुला लेबू, निकल लेबू। अरे नाही जमत रहा तब का, तोहे देवावे के बा कि नाही रुआ? अरे काहे नाही? हे मालकिन, मालकिन। आए। और ये गए हैं रची संडास। अच्छा। हाँ, आवत हइन है, बड़ी हरहट हइन है त। हाँ सड़म्फा, बोला। अरे, ई का रे, का हम मालकिन संडासिया को बार लिया का? अरे सड़म्फा, का बताई, उ जौन बाथरूम नाई बाटा ऊपरा, हाँ। कहत रहू टाइल्स लगवाई दे, उही में संडसिया बैठवाई देबई। आए त नीचवा उतरबो गन्हाता है या। पकड़ ले सड़म्फा, खाऊ तिहे घरे के नौकर आई, पकड़ा। आ, आए। अरे। ले, धई दिहू गच्च से। त काउ करे, गलाई के खड़ी रहित का, तोहरे में पहलवान है। हम का कहत रहे, वही बराइन खिए संडास बनत रहा, त ई पुरनका उपार फेंक दे रहिन, नया लगवावत रहिन, त हम पुरनका उठा लिया है। आखिर किराएदार ही सब रहे, इहे लगवाई देबे ऊपरा। त हमहू के छुआई दिहू है। अरे त धोवा माजा रहा, रच के लगई हुआ है त का नहाई लिहू। अच्छा, ई के नई मेहरारू, अच्छा, इहे नौकरानी बने का? अरे तू ते और आई है ना भाड़े पे रूम लेवे। इहर है तब। अच्छा बिट्टी, और ठीक बा? हाँ मलकिन, और ठीक बा। कई जने सहू तू सभी? अकेला ही। अच्छा। हमार पति भी साथ में रही हैं। हाँ, जहाँ बीबी रहे वहीं बीबउत रहे। हाँ। हाँ, लड़किया बच्चा ना हन? अबे नई नई शादी भई बा है। ओ, चला लड़किया बच्चा होए, सोहर होए। हाँ। है कि नाई? एकरे पहिले कहाँ रहत रहू? अरे, ए सड़म्फा जानत हिन तब? हाँ, रहत रहिन मलकिन, पैसा ना दे पावत रहिन, तबे छोड़ दिहिन हैं। हाँ, त हम न रखबै, ऐसन बात होए, त पैसा ना दे पावत। अरे नाही, हम बात करे है ना, हम। सीना से करे है, सीना से। अरे, त ठोक के पीट के हमार सिनवा तोड़ने बुका, तोहरी के नइये नाई मजबूत बेतना। का कहत हैं? बताइन कि नाई? हाँ, भाड़ा किराया देखा भाई, हम टाइम पे लेब और हमें डिपॉजिट 10,000 पहिले ही चाहे। 10,000? 10,000 डिपॉजिट देके पड़े तोहे, जब छोड़े लगबू तोहार हम रिटर्न कइ देबई, उ तोहार धरा के धरा रह जाए। अच्छा। यही नाते दुलहिन मांग लेइत है ना। देखा आजकल मनई यही एक महीना रह लेही, जब भाड़ा देखत कल्टी आइ लेही, डिपॉजिट देहे रही त कम से कम उहे लेके ललचवा में त टिका रही कि नाई? हे मालकिन, पहिला वाला होई त हमार हौ ने। डिपॉजिट लेबे, डिपॉजिट भड़वा जौन देही, उ 2000 तोहे देबे करब। 2000 कैसन? तू तो कहत हौ 5-5 हजार का देबे। नाही, 2000 देब, उतने में लइ ले, उहे बहुत बाटे। किचन उचन कहाँ बा ओमे? 4000 बोलू। हाँ, हमार रूम चला देख ला, एक नंबर का रूम बनवाए हई। हाँ। टाइल्स मुड़े बराबर लाग बाटे। अच्छा, पंखा उंखा बा कि नाहीं? पंखा उंखा काहे नाहीं बा, बिना पंखा के रूम देबै? सब कुछ अरे बा। लैट्रिनियो पंखा बा, हगतौ की मतलब गैस बहरे निकाले, एग्जॉस्ट फैन बाटइ। अच्छा। हाँ। अउ भाड़ा 4000 रुपया महीना ले, पहिले चला तू रूम देख ला। 4000 कुछ ज्यादा नाहीं कहत हो? पहिले रूम देख ला, ना निक लागे त बताऊ, चला। हाँ, तब का। आवा, रूम देखाई। चला। हाँ, चला। भाड़वा तो दइ लेइहीं ने। हाँ, तब का ना। अब अइसन कहूँ ना, तोहे रहे के होए रहा, नहीं से चली जा। अब उनका मजबूरी बाहर रही तो है ही। हाँ। संडासिये उठाए आवा, चली। अब कैसे लइके आई हैं? अरे बाप रे। देखो ना, रूम केतना बढ़िया रहा हमार। हाँ, रहा, ठीक है ठाक रहा। इतना बढ़िया रूम बाटइ हमार ना कि हाँ। अब आवा तू बतावा कि का सोचू हमरे घरे के बारे में। देखू ना, रूमे में हम आधा आध टाइल लगवाइ दे हई। हाँ। काहे कि दुलहिन ना सीनिया बहुत आवत है ना, शहर के घर हवई, इही परोस सट के बना बा, प्लाटिंग भई बा ना दुनिया भरे का। तोहे पता बा हमार बुढ़ऊ केतने के जमीन लेहे रहेन? खाली 10,000 में जमीन लेहे रहेन अउर 2-3 लाख में बनवाए देहे रहेन, अउर आज जमीन के कीमत 1 करोड़ रुपये बा। सोचा। हाँ, बात है ये। इतना ही ना, हमार बुढ़ऊ जियत होते ना, त पूरा मछली शहर जौनपुर भर में खाली हमरा ही नाम रहतइ। हाँ, प्रॉपर्टी के मामले में इतना जमीन खरीदतन कि का बताई। ससुर त हमार कुल बर्बादइ करेन। जवन उनकर पापा रहेन, ओ खूब बनाए रहेन। मजबूरी न रहत। अब बुढ़ऊ हमार त खाली बैठ बैठ के खाएन। ओइसे हमार भतरा उबे अब सोचा ताटे उहई बैठ बैठ के खाई, भाड़ा अउतई बेचारा ओरी से। बतावा का सोचू तब? का सोचे का, लेबे रूमवा। लेबू? हाँ, हम तो जानते रहे तू लेबू। हमरे रूमवा केहू काटी नाहीं सकतई। आज तक जे आवत है तई कहत है हम लेबई। भल भैंस छिनारी केहू रुकत नाहीं, भाग जात है, उ अलग। बाथरूमवा देखू। बाथरूमवा के छिट्टा मारे बाटे इतना जोर, जैसे जोरान रहा लगत है। तोका कहे रहे सबेरे साफ कइ दिहे, बढ़ोतरी उड़ोतरी यहीं देखे भी ने, गचर गचर करई कलावा, इहाँ बाथरूम साफ कइ देई बरसे लइके। अच्छे से करता हुआ जना कुल नाहीं साफ करे का? तो बाथरूमवा रगड़ दे हो, तू कहत है छिट्टा मारे बा। छी छी, अपना फन फन मार के आऊ हो, ओकरे बाद कहबो हम ऊपर नाहीं जाई, जानू, हम अपने नीचे इंग्लिश वाले में करी थे। हाँ, उ तो पता चला था, एक बार यहाँ करबो, एक बार वहाँ करबो, ई कहबो कि हम नीचे वाले में करी थे। हाँ, तो पानी नाहीं आउ तो एक आध दिन हमरे टंकी में तोहसी भरवाए के ऊपर ही बैठ लेत है। हाँ, चल। अउर बरस लेके रगड़ देना, उही से अपन दतवो रगड़ ले। अपने बरस रगड़ दे, उही तो अपन दतवो रगड़ लूहू। चला तब 10,000 रुपये काल लइके चली जाऊ, डिपॉजिट दे दू, ओकरे बाद रहू भाड़ा एक महीना बाद जब आपन होइ जाए तब रहू। अउर आपन आधार कार्ड, अपने आदमी का आधार कार्ड दे दू। जानत हऊ आजकल बड़ा फ्रॉड होत है। अरे। हऊ इहीं का बिहार उहार से आई हऊ, बिहारिन के ना रखबई हम। गाँव का है, देहाती। अच्छा, इहीं का हऊ? चला तब ठीक बाटई है। काहे कि यही बिहारी आवत ना, गन्हवाई देत हन, पूरा घर साफ सफाई रखते नाई। रोज उहे मुर्गा मछरी देखे, हमरे रूम में मुर्गा मछरी ना बनाई चाहे। सड़म्फा नहीं बताए हो ना, कंठी माला वाले हम सबे हई। अरे, मुर्गा मछरी त हमार सबे खाना है। तब ना दई पउबई रूम, तब रूम ना दई पउबई। अब इनसे बतियाल तू अपने हिसाब से। अरे नाही, कहि दे नाही हवे हमार खाना ना, अपन कहि दू कटहरे के सब्जी है, बने बने खाऊ ने। हाँ, बिना मुर्गा मछली के हमार भतार एक दिन रह पाए, चाहे सावन रहे चाहे भादो, ओके एक ठर्रैया दिन भर काम करे, संझा के एक ठर्रैया मुर्गा रोज डेली चाहत है। अरे जाए दा, कहि दू कटहरे के सब्जी हवे का मलकिन, यही टोए क्या? हमसे कमीशन का मतलब बा हमरे। ठीक बा मालकिन, बेराए लेबै। हाँ। का कहत हू? बेराए लेबै, ना खाबै। हाँ, हाँ, ई कुल जिन बनाऊ। देखा, बीच बीच में त अपने घरे जाबै करबू, जाऊ अपन उहीं खाऊ, नहीं त कभऊ खाए खोए। हवा देखा, वह दलान बनवाए है, वहीं जाऊ बनाई लेऊ चूल्हा उल्हा पे। हाँ, एम्मे, गइया वाले में? हाँ, एम्मे जिन गन्हवाऊ। नाही मलकिन, हम बात करे है ना गन्हवाई। अउ कुछ भाषण बात हम तोहार मूड़ी रेतब। तू खाबू का हमार मुर्गिया रेतबू? नाही, हम का करे खाबई? जानत हू न, साग सब्जी किरौना खुदई नाहीं खाइत। आ चलब हम इतना बड़ा बड़ा कर किरौना खाई? जीव न ले चाहे केहू का, तू सभी गजब बाटू बहिनी, जीव लई लेत हो। मछरी मुर्गा खाए का मिलत बतावा? तोहे का मिलत? इतना सब्जी बना बाटई है, नेनुआ, कोहड़ा, लौकी, अटर पटर, दुनिया भर एक सब्जी, मशरूम खा, पनीर खा, ई कुल खाब नाहीं है, लिट्टी चोखा, दाल चावल खा। मुर्गो वही खाबू तबई चले। मुर्गा मछरी हमरे हियाँ न बनाई चाहे, बस बताई देत ही। तो हकड़ के धई ना तो हमरा सुनबू। मुर्गा मछरी कहत हू है, माला जापत हू, पकड़ पकड़ बोले जात हू, मुर्गा मछरी सुअर खासी। अरे यार, सड़म्फा बा ना, बुढ़िया सुन ले ना तो थूक दे हमरे मुँहा पे। परत नाई बे थूका। हाँ, जना बहाई थूकी दिहेस। जा तब बोरिया बिस्तरा लइके काल आवा। बोरिया बिस्तरा? अपन सामान लइके का, इहउ मिले का? हाँ, पहली बार रूम लेता हूँ का? 10,000 रुपया देबो करब, कुछ न मिले? कुछ न मिले का? रूम मिले त पानी आए हमेशा, लाइट वाइट हमेशा आए। अच्छा, लाइट उट हमेशा आवत है? तब का ना, चौबीसों घंटा रहत है। तब का? बस थोड़ा बारिश वारिश होए, 2 मिनट बिदा कट जाए। 2 मिनट बिदा? हाँ, 2 मिनट बिदा जात फिर आ जात है टुप्प से। चलत हई, हमार बेला होता पूजा करे के ना। हाँ, कहाँ गा हमार घंटी? चला ठीक बा है, अब चला बहिन। कैसन तू ऐसा करत हऊ, मुर्गा मछली तो हम रोज खाबे, अब तू अपन संभाल लूहू। हाँ, हम संभाल लेबे, तू खाओ पियो, चला। चला ठीक बाटे, जाती हम बैग वैग लेके आइब अपन। चल। जल्दी जल्दी चला आउबा की। का जल्दी जल्दी आई छिनरो, एकदम लाद दे हऊ। हे झड़ुइया हमरे गड़िया में नाई देते काहे ने? नदी के गाड़ू नहीं त मारा बात और गड़िया फाट जाए। इतना घामे में हम दौड़ दौड़ के रूम हेरे है और इनसे तनी सामान ना ढोवात आटई है। जल्दी चला, 12 बज के हमार पैक के टाइम होई गई बा। पैक के टाइम होई गो बटे, बस तोहे पैक के सूझे। हाँ, बंटी बबली लेक बा, 12 बजे वो पीत है। अरे बाप रे, 12 बजे पे टानिक खाउआ है टाइम टाइम से। अरे तो बुजरे चलबू जल्दी, हम रुक, बहस करे है। गाड़े पहुँच गई है, रुका मालकिन के बुलाई। ए मालकिन, मालकिन तनी चबिया लइके आवा। आई गयो का बहिनी? अरे हाँ, आई गए। बैग नाई मिला तो कपकपात है। अरे बाप रे बाप, इतना सामान हो दुलहिन। ई आधा हो, आधा अभी बा घरवा, उ वाले रूमवा पे। रूमवा तो जवन सेलेक्ट करे हऊ छोट बा, कुल अमाई जाए कि नाई? एडजस्ट कई लेबै। अच्छा चला बढ़िया बा एडजस्ट। ई के या? पति है हमार। अरे यार, उनकरे बेचारू कनवा में झड़ुआ ना दिए हऊ, पकड़ा। उही लाए हैं नोन। उही लाए हैं, तोहे लाए ना होत बताऊ। हम मैनेज कर लेबै। एक काम कर, तू ई साइड आवा, ई साइड। अरे यार, एहर रहा तू रच के। इतना निक मनसेधू हट्टा कट्टा। आजकल तो सब ऐसन शरीर वाला आदमी देखत है। अरे राम रे। गणियम का चोकत हऊ? का मालकिन, कंठी वाली हऊ, काम एकदम लंठी वाली है कि नाई? कहे हो रूम सही दरे मिला बा। हमारे एक ही बिटिया बाटे, सिंगापुर में पढ़त है। चली वहीं ले ली का रूमवा? नाही भाई, रूमवा ले लेबा, इतना औकात बा तोहार सबका। त चाबी वह देखा बा टांगे है, उहीं चाबी सबका रहत है। आज वो आई गई हैं। के हो? अरे चंपा गई रहीन ताला मार के 3 दिन बिदे घरे। आज वो आई हैं, जा चंपा हैं, तू मिलजुल के अपन रहत जा, सड़म्फा यहीं रहत हिन ना। चला ठीक बा। हमरा हियाँ काम करत हिन, हमरा हियाँ रहत हिन। बतियत समनिये रखऊ होई सकत है। गड़ुरा तहन लियाई चलन है। आवा। गाने बदले लादे है, ना दिखाता। हाँ, चला, चला। तोहार नमवा का है? हमार नमवा चमेला। हाँ, चमेला, चला तनी। आवा। चला, कुल सामान सेट होइ गवा जना। अब बल्टिया खलियाई दे, हिम चाउर गेहूं भर के रख दे। कुल ब्लाउजवा एक में कई दे रहे, हमके अलगियावे जोने ना पड़ाई। कहो बहिनी, नहीं आओ का तू? हाँ बहिनी, नहीं आए। तू के हऊ? हम हुई नहीं, मलकिन के रूमवा ले है ने बगलिया में। अच्छा, भाड़े पे? हाँ। हाँ। हम चली गए रहे 2-3 दिन नइहरे बंद कइके। अच्छा। आ जाई, आऊ का? हाँ, वहीं के आए हुए, सामान उमान हमके सेट कइ ले। चला भले आ गयो, दोहास होइ गयो, नहीं तो अकेले ही जान तू परेशान हो जात रहे, ना केहू बोले वाला ना डोले वाला। हाँ। एके सड़म्फा हइन, उ तो मलकिने के गाड़ी पीछे पीछे रहत हिन, जानत हो, नहीं कोरी कुछ बोलत जइहीं बताई देइहीं, एक मारा उनसे कुछ बोलबे नहीं करे थे। अच्छा। अब हम तू रहबे त संगे कम से कम मार्केट उर्केट चल जाए, भाजी उजी लेबे, साथे में हाट बाजार कइ जाए। दुलहिन ना कुछ बनाए होवा त सोयाबीन सब्जी भात बनाए है, खाइ ले। हाँ, उ त खाना वाना खाए लेब, हम सोचे खिचड़ी उचड़ी से डाल दे, का झूठे केहू परेशान करी। नाही त एक दिन के बात बा, खाइ ले, ओकरे बाद भियान से बनाऊ, आ हमहू तोहू मिल के अपन खाइ जाए। हाँ। का करे, कबहू हम बनाउब, तू खाइ लू, तू बनाए रहबू त हम खाइ लेबै। चला ठीक बाटे, अबे हमरे भूख त नाय लाग बाटे है, हमरे उहे मनसेधुआ थोड़ से दे दे, देखा खात हन कि नाय। हे दुलहिन, एक बात कही, केहू से कहू जिन। नाही, हम एम्मे उम्मे के बात थोड़ी करी थी, यहाँ एक चुगली वहीं करी, वहाँ एक चुगली यहीं करी। हाँ, वही भी ने कहत है, मलकिन जौन है ना, बहुत किट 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 करत हिन, दिना भर एकदम पगलवाई देत हिन। जानत हो, एक कुकुरो राखे हैं, दिन भर ही बार झटकत रहत है, खाना पीना में जात है। अब हाँ बोलबू तो झगड़ा होत है। और रूम ले दे हैं ना, कहीं यहाँ खीला जिन ठोकू, वहाँ खीला जिन ठोकू। अरे पूछे, हम सब रूम ले है, भाड़ा देता है, तो हम सब चाहे जौन मन तवन करी। और तब का बहिनी, इहो बात बा है। हाँ, कहीं हमार संडास साफ करा। अरे पूछो, वही मो जाथिन, हमहू सबे जाइत है, तिनकर संडास साफ करे आए हैं, केथक 2-2 हजार लेत हन। ओइसे देखे तो संडसिया में मार पोका रहा, पूरा छिट्टी छिट्टा, जना कबो साफ ही नाहीं होता। मनई कह के साफ करवा, मैंने बड़की सेठाइन बनथिन। और कुल काम करवाही, ओए सड़म्फा है, उनकर मजबूरी बा, उन्हीं खिया रहत रहत कामो करे लागेन, वही अपन पोछई, हम सबे का करे पोछी, हम सबे तो ऐसन रहा जाए ठाट से, जौने जरई देख देख के। देख पड़ोसी झल न मारे। हाँ, साथे में चलू मार्केटे, अच्छा अच्छा साड़ी पहन के, तब देखा उनके कितना नेवल लागत है। अब तोहरे पूरन पूड़ी आवत बनवे दुलहिन? हाँ, बनवे तो कुलई आवत है। हमरे तो उबई नाई करते हैं। एक दिन बने खियाऊ तू, बड़ा मन करता खाए के। आटा उटा साने रहू ने, कुल पीस पास के रखे रहू, आई हम जल्दी से पोई देबै। अरे दुलहिन, दलिये होते त हम ना बनाई लेइत, दलिये मंगाई लहू। अरे काहे नाई, तू हमरे दुखे सुखे काम दे, हम तोहरे दुखे सुखे काम दे। अब एक्के जगह के रहन सहन होई जाए। तब कहीं भी न कहत है, देखत हौ लइटियो उनके घरे चला गई, इतना गरमत है कि पूछा मत। अरे तो कहत का रही, 2 मिनट बिना बस लाइन कटा था, 2 घंटा से लाइन कटा बाटई है। अच्छा, ई बताओ, तोहसे कितना डिपॉजिट लिहिन है? 10,000। 10,000 देबू, हाँ? तब का? हाँ, डिपॉजिट। का करू बहिनी, मजबूरी रहा, यही से नहीं तनके ऐसे घर में तो थुका ही न जाइत हम। डिपॉजिट तो लेबे करही, जानत हूँ। और उ जौन देवाए रहे रूमवा? ओके तो भाई कुछ ना बात करे, 2000 रुपया बस भाड़ा दे बिना। अच्छा, बढ़िया बा। हमका तो एक मेहरारू देवाए रही बहिनी, 5000 कमीशन लेहे रही, तब देवाए रही। हाँ, हमें लगे सड़म्फा तनी ठीक ठाक है। हाँ, ठीक ठाक है, इतना चुगलखोर बाटे कि वही मलकिन के पीछे पीछे, उनसे कौनो बात कहे ला ना बा, कहू वहू जिन बताए देता ही। अच्छा। हाँ, हम ऐसन है कि जानत हूँ, एक मनई मजबूर रहत हन, उनका सहारा दे दे चाहे, और नाहीं तो कुटाई करी हियाँ हुआँ, हियाँ हुआँ, सड़म्फवा बा खाली चाट ले, और काम कहबू एक्को तो एक्को न सुने, चल दे बजारे मटक के। चल हम जाता ही, कइ ले अपन। ओइसे तो बहुत जरूरी बात बताई चली गई हैं। खनवा खाए के होए तो आओ, ले लो। हाँ, ठीक बाटे। पड़ोसन बढ़िया मिल गई हैं, बेचारा बहुते मानना है, खाना पानी पूछे लगिन। एक खे नदी गाड़ा बाटे ना, कुछ काम करे ना धंधा। चली इहो खलियाए गो बाटे, चाउर उर ही भर के धई दे। हे दुलहिन, हे, आई हियाँ आवा। का भवा? दुलहिन, एक टमाटर दे तू होत बा? हाँ, बाटे टमाटरवा। त बना ले भाजी, खाए ले, ओकरे बाद संझक लियाउब तोहे दे देबे। कुछ घटे उटे तो मांग लेबा कि हो संकोचाओ जिन। अब रहने परोसे के मनई हौ, जानत हो, तू न लेबू देबू, हम न देबे त के दे? अरे बाप रे बाप, एक दिन सोयाबीन के सब्जी का खिया दिन, रोज पहुँचे कतौ टमाटर, कबो प्याज, कबो मरचा। का सोचत हौ दुलहिन इतना? सोचत नाई है। अच्छा, भाजी का बनाए रहू? अरे बनाए थे मुर्गा, लेकिन मलकिन के बताओ जिन। अच्छा, तब उहई दे दे तुन रच के एक कलछुल, अकेले है, वो तो हमरे गहन परदेस। एक जनी है, बोर बोर खाए लेबे, ओकरे बाद संझक बनाउब, ले लू भाजी हमरे ओरी से। कटोरियो ले चली आए रहू का? तो हम सोचे कि भाजी अगर न टमाटर होए, भजिए दाल मिले तो ले लेब। हाँ, वैसे मैं भतार कमात ना, लेकिन समनिया कुल रहत। हाँ, जा ले आवा जल्दी से, जा लेके आवा। अब इनका परचाई लेबे धीरे धीरे, त बनाउब थोड़ो, एक एक रोटी रोज कहब बढ़ाए दे, बढ़ाए दे, वही में अपन लूटब ना, वही मीठ मीठ बोल के, कि ये का सोचत हइन हम चालाक हई, गपुच्चड़ हई, बहुत चालाक हई। ला अम्मा। बस बहुत बढ़िया बा दुलहिन, इतने से तो हमार काम चल जाए। आ दो रोटी खाई थे, जाना तू मोट शरीर देखे के बा, खवात नाई। कहा तो रोटियो दे देई। नाही दुलहिन, अब जाना तू रोटी बासी बनाए रहे रच के, राती के उ दूठ धरे हई। खा लेबै। बासी के दूठ का रखे होबू, काल चार ठे मई देहे रहे। अच्छा, हाँ, तोहरे याद बा, हम तो जानी बिसर गए हो। हाँ, खाए वाले बिसर जाथिन, देवे वाले नाय। रतिये देहे रहू दू रोटी खाए, उहाँई लाग रहा नींद में खावे नहीं के, दू रोटी से तोप दे। अब कहाँ धरे है जानत हो? तकिए के मूड़े के तरे, तकिए के नीचे। चला, अच्छा। हम जाई, बहुत तेज भूख लाग बा। जा। इन त और हम त सोचे बहुत अच्छी हैं, लेकिन चटुआही करे बिन रोज पहुँची रहत हिन। एक त हमरे घरे खाए के नाई आटा ताटे, दूसरे इनहू पहुँची रहत हिन हमेशा। हे भगवान, राम, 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 कितना इन्हन गन्हवाए हन, पूरा ओसारा दुआरा कुल गन्हा ताटई है। एक जनी रहीन त पूरा चमकाए रहत रहीन, अब 15 जनी आ गई हन, पूरा गन्हवाए हन, पूरा सीढ़ी देखत ही गन्हान बा, झाला लाग बा। कहाँ बाटिन सभी, काउ बनवत हिन सब, इतना गन्हात है? हे मालकिन, हमार कमीशनवा द्या। तू त बहिनी कौनो चीज के बिसरबई नाई करतू सड़म्फा, कतौ भाग जात हइन का मालकिन तोहे छोड़ के? अरे नाही, बड़ बड़कवा हऊ त मांगब त हइये, अपने आप थोड़ी न देबू, ऐसन मनई है उहे। उ त देबई करबे, देखा कमहौ तोहार 1 रुपये खाए अही बताऊ। हिसाब के बहुत पक्की है, हम केहू के लेइत नाई, देइन देइत, जानू। हाँ। आज तक केहू कहि नाई सकते कि तू लेहे हऊ केहू से 1 रुपया। हे मालकिन, लेहे हऊ, जौन हमसे माचिस ये मंगाए रहू, याद बा है, एक महीना पहिले कहत रहू माचिस चुक गई पे लेहे आऊ। हाँ, तो पैसा नाई देहे रहे का? अरे देहे रहू है, उतना त हम खटिन देइत है। खटिन देत हू। आ कहाँ गइन, बुलावा, भाड़ा ओड़ा देइन, बुलावा। अच्छा हाँ मालकिन, बुलाए देत है। हे ऊपर वाली भरोतरी। बहिर होइ गया यही कनवा से, खून निकाल देत है कनवा, कितना तेज बोलत है। क्या हुआ मालकिन? अरे बाप रे बाप, 2 दिन रह के गऊ, टेसई बदल गए तोहार। क्या हुआ मलकिन? दलिदरे के बिटिया रोटी के सपना देखे, वही हाल बा। ऐसे कैसे बोलत हऊ, जना हमार खर्ची चलावत हऊ? खर्ची त नाई चलावत ही। आज कई तारीख है? 10 तारीख है ना, आज तोहर भाड़ा दे के टाइम है। लइ आवा 2000 भाड़ा खट्टस दा। अरे मालकिन, 2 दिन रुक जाबे, उनकर पगार उगार ना मिला बाटे है, मिल जाता तो तोहे दे देबे। हम तोहार 2 दिन ठीके ले है, पगार मिले रहे चाहे ना मिले रहे। अरे तो 10,000 देहे है ना। तो 10,000 देहे हऊ जना उ भाड़ा है, उ तो डिपॉजिट है ना, उ तो जब जाए लगबू तब तोहार दे देबे। अरे तो का भवा, अब हउवे तो तोहरे लगवाई। हाँ तो हमरे लगवाई बा तो का भवा? पगरिये मिल जाए तो देत है। अब तोहरे पगरिये के ठीके ले है हम। खजुआता। मिले उले ना, खजुआत हाथ पटक के रख ले। का अपने जेबा में से देब का? ते काम करू, इनका हमें देइन के रहा, चाही बाटई, हमरे घरे झाड़ू पोछा करथिन, जनतई हऊ, त तू डायरेक्ट इनका दई दिहू। हाँ। और 2 दिन से ज्यादा लेट हो त घर खाली कई दिहू। अरे ठीक बा? मालकिन, ऐसन मत बोला, 2 दिन, 3 दिन बस, 2-3 दिन के बात बाटे है। बस तोहसे निक त चंपा हईन है, टाइम टाइम पे भाड़ा देहे जाथिन, एक तू बाटू, नहीं नहीं आऊ, मनई कहत नहीं नहीं आइन है, 1-2 महीना टाइम पे भाड़ा दे दे, ओकरे बाद चला झुलौबू, ठीक बा, पहिले ही महीना में झुलावे चालू कई दिहू। अरे राम रे राम, चंपा बस मुँह पे अच्छी अच्छी बनथिन, और का का पीठ पीछे बोलथिन तू ना जान। आ, का बोलथिन तनी जान जाई का बोले हईन। अरे कहत का रहिन है, एक कुकुर पाले हईन है, दुआरे भर ओकर रोआ फैला रहत है, फिर हमेशा कही कि बाथरूम साफ कर दे और सारा साफ कर दे। पीठ पीछे तोरे कितना बुराई करत हिन। का का कहत रही नहीं तनी बतावा जानी ते। कहत का रही है, एक कुकुर पाले है ना, ओकर रोआ हमेशा खाना में जात है, संडास साफ करावत हिन, सीढ़ी पोछवावत हिन, हगही अपना साफ करही हमसे। अच्छा, ऐसे कहत रही? हाँ। हाँ, पुछाउबू? पुछाइब त हइये, बोलावा, पुछाई देई। ए चंपा, चंपा, उहई हाल बा, इन्हीं सबके रहे के ठेकान नाई रहा, दई दे है, त आज ये सबे हमरे बुराई करत हइन। का भा मलकिन? कहो चंपा, कहत का रहू तू एनसी? हमार कुकुर इतना पाड़ भा, ओकर रोआ तोहरे खाना में जाता, केकरे गाड़ी में गए? केकरे गाड़ी में लियाई गया हमरे कुकुरे के रोआ, ई बतावे खाली ऊ। तू जानत हू ना चंपा, मनई से ज्यादा, अपने भतारे से ज्यादा, अपने लड़के से ज्यादा हम अपने कुकुरे के मान जान करी, हमरे कुकुरे के इतना अपमान। अरे दुल्हन, तू सुनबो, हम ऐसे ना कह रहे, हम ई कहे हैं कि एक कुकुर पाले हैं बहुत बढ़िया, जितना सेवा करत हैं कि पूछा मत। अरे अच्छा, राम रे अब राम। पलटता हुआ दन्न से, पलटता हुआ अब। करे बताए गए का दू तनी, तो उन्हें कहे हम हर हर बात ना करित। और न त का। अब कहा तू किच किच कहिया हम हागी दे रहे बाथरूम में तोसी धोवाए रहे। अरे ई मलकिन ना कह रहे, ई बल्कि कहे है कि भाड़ा टाइम से दिहू, नहीं तो मलकिन चिल्लाए लगी। हाँ, चिल्लाए लगी ही। का हो? गजब पलटा तू बहिनी तू। आखिर हम भाड़ा टाइम से ना दे, ये तो सड़म बहुत बेकार है। नया नया लियबू, ऐसे हमरे तोहरे में फूट डली ही। हम सबे साल भरे से रहत है, 2 साल से देखत हूँ, 3 साल से सड़म्फवा रहत है, कभौ नाई भवा। अब कैसे सड़म्फो, सड़म्फो करे, उतार कमाई खात है क्या? बड़ी बोलत कहू है। चुप रह सड़म्फा, तू तो और रही। का तू तो और रही? एक काम करा, घर तू सब खाली कर दे, जा। तोहू खाली कर दे, तोहू खाली कर दे। जानू, दुनौ को दुनौ जनी आज का आज घर खाली करा, नहीं सड़म्फवा। मलकिन, ये हम ना खाली करब, सुनम, ये तोहरा चोरी चोरी का करत है घरे में, मुर्गा बनवत है। हमें दे रही कटोरी। तोहई हर के रहे, राम, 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 एका अब ये सब चली जाही, तबई आपन तोहर कंठी माला व्यर्थ बा, इन्हन के नहीं क्या रहा। अरे राम रे राम, बनाए खियाए दिया, चाट लिहिन, ओकरे बाद दागत हईन। तो बनाए रहू तो चटाए रहू, तबे तो बताए। एक काम करा, दुई के दुनौ जनी रूम आज का आज खाली करा। हाँ, तब का, चला। कहो, दूध दिहू तो कहू ना दूध अब। चुगली कइ दू, पेट भर गया ना? हाँ, भर तो जाबे करे पेट। हाँ, तौने पाए रहने इनका सोयाबीन सब्जी भात परोस देला। अरे राम रे, हेतने तो छिड़के रहू, पेटौ नाई भरा रहा। हाँ, तो इतना दे दे, का बनाए रहे तोहई? अपना ढकोला ले ले, दौड़ी चली आवत रहू है। आलू दे दे, भांटा दे दे, टमाटर दे दे। ऐसन हऊ तबे ठेकान नाई लागत तोहार। अब जा डोला खटोला लेके फेर हेरा दूसर रूम। हेरब तो हइये का, तोहरे सबके संगे रहब। एको महीने ना आए भवा, तब से लुका लगाए दिहन। लुका तो लगाए देबे करब। बजारे हाटे जात रही तो कबो गोभी चोरा ले, कबो भांटा चोराए ले। तू ना चोरावत रहू का? अरे राम रे, कहियो देखे रहू चोरावत ही? नहीं, बड़ा झोला ले जइही, इहर देखत रहे मनई, उहर डाल लइही। हमें कहीं खोला, खोला। खोला, खोला। हाँ, छोला खिएबू तबे पेट भरे, तबे लेके जाब, नहीं तो ना जाबई। तबे इनका बड़ा खियाइन देत रहू। तोके बजारे ले जाए तो जौने 10-20 रुपया लेहे रही एक्स्ट्रा, तोहे खियावे भी ना, तब बजारे जाई हमरे साथे, मेहरबानी करत हिन। 10 रुपया छोला खिया दो, 10 दे तो उठू की ना आऊ। उठू की ना देही? तू तो सड़म्फवा से बेकार हऊ। अरे राम रे, तबे लिया लिया बरे बरे दे देत रहे, चाटत रहू। बड़ा निक बनवत रहू कि पनघोघो छुलुक देत रहे, न तेल जना न मसाला। तबे कटोरा ले ले दौड़ी चली आवत रहू। कुछ आटा है यही ने बनवत रहिन है। जौन आटत रहू, वो तोरे पेटे लगा रहा, हमेशा चाटे भी चली आवत रहू। जितना हम खियावत रहे ना, उतना तय देत रहे, इतना देत रहे तो इतना छिरिक देत रहे। छिरिक देत रहे, ई बिना खियावत रहिन हम। जो ले ले जो, अब हेर दूसर रूम। हेरब तो हइये, आपन ठेकान देख ले, भाड़ा जानू किराया ना। भरिन न पाउबे तो कहाँ ठेकान लागे तोर? 4 महीने के बाद कहीं भाड़ा देबे, हमार आदमी पियत है, सुख दुखवा रोवत रहे। अरे, तू सब निकल जाबू, कब उधर करे आओ दुनिया भरे के। जब मटकी नहीं तो निकला था ही ने। ई मोटका त और कंठी लेके दौड़त रही हमेशा और चंचन चंचन करे रही। तो का खड़ी हऊ, जा गठरी उठरी बान्हा, उतरा, मचक्का पे ले हऊ रूम। लेब त हइये, लेके जाबई करब, मचक्का पे ले है रूम। ए रण के बिटिया कन्नी कहाँ से आई सब खाइए बा? ई लागत है घाटिन मराठी ने है। बोलबे मोटकी ढेर, रुकी आवत है, अब फिर चली आऊब। अब आधा के लतियाई देब, दतवे टूट जाए। चलिन जाऊ। छिनार कन्नी के हाँ के।